हो जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। राम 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 राम, राम राम कहिए। हो राम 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 राम, राम राम कहिए। गलत काम से लइ लेई भइया संन्यास। हाँ, सादा जीवन उच्च विचार वाला काम रही आपन। हाँ, रुपया और पैसा साथे ना जाई, ई है कि जियत भर बड़े काम आई। अरे सुनत ही हो? आय, ई आय आय ना करा करो भैंसियन घात। काव कहत हो? अरे कहित है एक गिलास पानी लइ आओ। पियास लाग है का? नाही, चेक करे के रहा गटइया कहूँ लीक तो नाई करत है। जा उठ के पी लियो। उहे ठीक है परी। हाँ, गर्मी के मारा वैसे जीव जात है, उन्हें पानी दे दिए। लाओ दखिनहिया से बतुआइ ली तनी भर तो। हाँ, हेलो। दखिनहिया कुछ सुने है रे? हाँ जिज्जी, सुनेन है, बड़े जने एक बोरा गोहूँ चोराइ के लइ जात रहे, बेचे पकड़ गए हैं। ई कुल तो बहुत पुरानी बात है, यहाँ पर मिट्टी डालो। नई बात सुन, ललका ब्यूटी पार्लर के दुकान खोले रही। कउनो रतिया मा देवलिया पा कोइला से लिख गए हैं कि पीतल के बर्तन चाहे जेतना घिसो, उ सोने के ना होइ जाई। आही जिज्जी, सही में? आही, लेकिन जिज्जी, एनहू कम नाई ही ललकऊ। ये अपने बोर्डवा पा ब्यूटी पार्लर के जगही पा महिला मुख काया पलट जादुई केंद्र लिखाए रही। और तो और यही 28 तारीखिया का एक ठो दुलहिन सजाए आए रही। सबेरवा दुल्हवा कहे, हमरे साथ धोखा होइ गवा। हम्मे देखाइन रबड़ी, खीर, मलाई, सफेद रसगुल्ला और थम्हावत हइन काला जाम। दुलहिनिया का छोड़ के भाग गए दुल्हवा। ई तो ई मेरा बाप है। नीर जब पड़ा हीर पर पिघल गया श्रृंगार, नीर जब पड़ा हीर पर पिघल गया श्रृंगार, छोड़ के रांझा हीर को भाग गया हरिद्वार। सही कहे। ई वैज्ञानिक लोग का का बताई, मने दूध के पाउडर बनाई दिहिन, कॉफी, कॉफी के पाउडर बनाई दिहिन, सूप, सूप के पाउडर बनाई दिहिन, और तो और रसना के पाउडर बनाई दिहिन, लेकिन दारू, दारू के पाउडर बनावे में इनके विज्ञाने फेल होइ जात है। हाँ, नहीं तो। हाँ साला, ई पानी और गिलास हेरे में बड़ी समस्या उत्पन्न होत है। और तो और केतना जने से केतना झूठ बोले के परत है। अब कहे के नाई चाही भइया, कबो कबो तो जौने मा फ्रेश होइ जावा जात है सुबेरवा, वहमा पानी भर के लइ जाए के परत है, हुआँ सिवाने मा काम चलावे के परत है वही पनिया से। ई वैज्ञानिक लोग के जरूर हमरन से कौनो दुश्मनी है। हे भइया, जल्दी चली, नहीं मोटकी सक्काए लागी। आइ गयो। मने चला जाई का? मने हम ही कहाँ कहन कि चला जाओ? तो कह लियो, काहे ख्वाहिश अधूरा रहे तोहार? ऐसन है ना, कहूँ सन्हे में पौड़ी जाऊ एक कोने, यही में भलाई है तोहार। अच्छा ठीक है, लेकिन सुनो झिनकू कम्मा। सुनाओ। थोड़ेक देर तू बहरे ना निकरियो तो? ई काहे नास भई? उ ऐसे कि बहरे कचरा उठावे वाले घूमत हैं। मने हम कचरा देखाई परीत है, हम्मे उठाए ले जइहें का? अरे हमार उ मतलब नाई रहा यार, हम कही कहूँ कूड़ा और कचरा तोहरे ऊपर न गिर जाए हो। अच्छा अच्छा, बहुत फिकर है तुहें हमार। हाँ तब और का। हे झिनकू के बप्पा, लेकिन एक बात है, आजकल तोहार मना घरा लागत नाई है। एतना तेज लूह चलत है, लेकिन तू घरे नाई रुकते एको मिनट। झिनकू कम्मा, घरा हम ऐसे नाई रुकित है ना कि तू हरदम पसरी रहा थिउ। देहिया भारी के नाते नींद बहुत आवत है ना, यही लिए। का करे, खाए लियो एतना काड़ काड़। और एक चीज तो तुहें पता ही नाई होई। का चीज झिनकू के बप्पा? अरे ई है कि मेहरारुन से बात करे चिंता और फिकिर कम होइ जात है, और तो और हार्ट अटैक आवे के चांस कम होइ जात है, मन प्रसन्न होइ जात है और तनाव, तनाव कम होइ जात है। लेकिन जब मेहरारू दूसरे के हुए तब। अब ई कौन बात हुआ यार? बात काव, सही बात कहे पा मिर्चा लगबै करी। अपने तो ऐसे कहत रहो ये बनवारी भैया, बाड़ी भले हमार हुए, लेकिन लफ्ज तोहार हुए। कुत्तन से दोस्ती कइ लेब, लेकिन तोसे नाई सारे। हम नाई कहेन है यार कब्बो। भौजी, पाए लागी। खुश रहो सुख्या भैया। अबहीं किहे बिलगान है सरऊ के। मने बनवारी भैया नाक कटाए हैं, पता नहीं कान काव महबीरवा वाला सार यन्हे गरियावत रहा। ऊ कुछो नाई झिनकू कम्मा, ओसे कहेन कि बेटा दुई पुड़िया बिमल लइ आओ। तब ऊ कहत है, ऐसा है बप्पा, ई 10 रुपया हम धइ लीत है, और दियो तो लइ आई। कवन गलत किहिस ऊ? मने बेटा कहत हौ तो 10 रुपया ऊ लइ लिहिस तो का भय? अउ उहो बेशरम बेहया बेमुरौवत, उहो कहत है बप्पा और दियो पैसा लइ आई। अरे तो लड़के अब हमरे बराबर होइ गए, नाव वाव नाई लिया चाहेन। मने नाव बना है लेही खातिर तो। अब ना कहवाओ यार, ऐसा ऐसा नाव है ना कि सुन के भुकभुकी चढ़त है और डाक लागे अलग। तू हम्मे सुनावत हो बनवारी भैया? हम तुहे का करे सुनाई, तोहार इतना खूबसूरत नाव देखत है सुखे। ऐसा लागत है जब तोहार अवतार भय रहा तब धरती पर सूखा पड़ गए रहा हुए। तू हौ बनवारी भैया एक नंबर के अइबहा। और तू हौ दुई नंबर के अइबहा। भूख बड़ी जोर के लाग है, लाओ मोटकी खाए ली तो। अरे झिनकू कम्मा तनी भर खाना दे दियो तो। ठीक है, लइके आइत है। अरे थोरे के दूरे रहा करो यार, करेजवा हक से होई जात है। झिनकू कम्मा खाना तो बड़ा बढ़िया है। मने तब का, हम अपने हाथे से बनायन है। तो और सभे लाते से बनावत है का? का कहत हौ? यह कहत रहन कि रोटिया बहुत मोटुआर है, और तो और गोलौ नाई है, मुँहा में कैसे जाई? बहरे, बहरे चाउमीन, फुलकी, पकौड़ी और समोसा मुँहा बाय बाय दबबो। और घरे, घरे रोटी और मेहरारू पातर चाही। और रोटी गोल और चौकोर से कौन मतलब? खाए का तो तूर तूर है ना। बिल्कुल सही कही भौजी, यह है एक नंबर के अइबहा। खाए ली भैया, नाई चुंगलहवा बैठा है सार। एक हाथ कांकर नौ हाथ बिया बताई और झगड़ा लगाई। अरे झिनकू का अम्मा, ई तो बहुत तीत है। तो हम का करी, तीत है? अरे दादा रे दादा, मुँहा बरा जात है। मने तू कहत हौ, तुहे रहे खाए करे में कवन परेशानी है, कुल लाई के पूर किहे रहित है। खनवा देखे में बहुत बढ़िया लागत है ना, लेकिन वहमा दाब के मिर्चा डार दिहे हयन, तो खाए पइबो? बिल्कुल नाही खाए मिली है झिनकू का अम्मा। तो वैसे जानो, कुल लाई के पूर किहे रहत हो, ठीक बाय, लेकिन तू बहरे लबर चटाई करबो तो हम्मे नीक लागी? नहीं, बिल्कुल नीक नाई लागी है झिनकू का अम्मा। तो वैसे जानो, खाना केतनो नीक बनाए हुओ, वहमा हूल के मिर्चा डार दिहो, सब सत्यानाश। अब हम्मे तू केतनो घरे रानी बनाई के राखो, लेकिन बहरे यहर वहर लबर चटाई करो तो सब सत्यानाश। अरे, अरे झिनकू कम्मा, अब हम समझ गए न झिनकू कम्मा, अब हमसे यस गलती ना होई। पानी दे दियो थोरे के तो।